हाय राम बेदिया गिरी करवटिया, हाय राम बेदिया गिरी करवटिया। बेदिया के कारण पिया घर से निकरी गए, बेदिया के कारण पिया घर से निकरी गए। हाय राम भुइयाँ रोई की सिरपटिया, हाय राम भुइयाँ रोई की सिरपटिया। हाय राम भुइयाँ रोई की सिरपटिया, हाय राम बेदिया गिरी करवटिया। 12 बरिस पे वो पियवा लौटे, 12 बरिस पे वो पियवा लौटे। हाय राम भुइयाँ बिछाई की खटिया, हाय राम भुइयाँ बिछाई की खटिया। हाय राम बेदिया गिरी करवटिया। हाय राम भुइयाँ बिछाई की खटिया, हाय राम बेदिया गिरी करवटिया। आधी राती लालन रोवन लागे, आधी राती लालन रोवन लागे। हाय राम सैया छोड़ दिए खटिया, हाय राम सैया छोड़ दिए खटिया। हाय राम बेदिया गिरी करवटिया। हाय राम सैया छोड़ दिए खटिया, हाय राम बेदिया गिरी करवटिया। हाय राम बेदिया गिरी करवटिया, हाय राम बेदिया गिरी करवटिया। ए हमार बड़की जिज्जी, कंडिया होई गए कि पाथक बाकी बा, पथाई लेई? नाही, रहै दो दखिनहा, हम पाथ लेब कंडिया। कुल पाथि भरी, थोरे तो इहै बाकी बाटे। आखिर में यह घरो के कमो तो पूरा सब कई के आवत हू, गोरू बछरू माजू सैतू बनयू खवायू, सबका परसी के कुल काम कई के आवत हू तू, केतना काम करबू तू? रहै दियो, हम पाथ लेब। तो का भा बड़की जिज्जी, घरे के कुल कमवा कई के आही, हम थकी थोड़ो ही, हमार हथवा थोड़ो पिरात है। हटो, हम पाथि देइत है। रहै दियो बड़की जिज्जी, तहार हथवा पिराए लागे, भारी शरीर बा, तहार करहिया पिराए लागे। हटो, हम पाथि देइत है बड़की जिज्जी। अरे तू रहै दो दखिनहा पाथे कहिया कंडिया, हम कंडिया कुल समकियाए भए ही, अब्बा हमही पाथि देइत है। आखिर घर का कमवा कुल तू ही तो कई के आवत हिउ, हम काव किहन सुबेरे से यह कंडिया तो खाली समकियाएन, तो अब्बा हमही पाथि देइत है। हे भगवान, ई देवरान नाई हुए, हमार बहिन हुए, बहिन। जैसे हमार देवरानी हमें कौनो काम करे देख ले, जुटे सब जनी परेशान होइ जात ही। रहै दे बड़की जिज्जी, रहै दे बड़की जिज्जी, अब हम कई लेत है, हम कई लेत है। हे भगवान, जैसे हमें देवरान दिहो, वैसे सबका देवरान दिहो। दखिनहा बूढ़ा खनवा खाई कि नाही? ललका जिज्जी, यमहा बूढ़ा चूके वाली हैं, जैसे चूल्हा पर से उतारन नाई बटुली बटुला, जुरते थरिया लइके बूढ़ा बैठी, एक थरिया अपुना चापी और सथवे बैठाई के अपने दूनो बिटियन कहिया खवाई एक एक थरिया, एक एक थरिया परसुआए परसुआए और मुड़वारी ढाँक ढाँक के सब जनी खटिया पोले वाली खटिया कर तूरती हैं अब। हाँ बड़की जिज्जी, छोट बड़ा लड़का सखियन सबका खवाई के, माजी धुआई के, सहित माज के कुल कई के आयन है। हम कहेन जाई एक झउआ कंडी ले आई, अगर झुराई गए हुए तो सझउक चूल्हवा बारे खरती। अब ऐसे बड़की जिज्जी कहिया बलाए लाई, सब जनी साथे खावा पिया जाए। अब अपने तीन जनी बाकी है बड़की जिज्जी, और सब खाए पी लेहे बाय। हाँ दखिनहा, भुखिया हमरो बहुत जोर लाग बा। सुबेरवा से कुछ खाए नाई है। सुबेरवा एक लोटा चाय पिए रहेन, उहे 10 ठू रोटी और दुई ठू दल भरी खाए रहेन, रसियाव खाए रहेन, एक लोटा गन्ने के रस पिए रहेन और किरिया कसम खाए लायक हन, एकरे सिवा और कुछ नाई खाए है। बहुत जोर भूख लागी हमरे। हाँ बड़की जिज्जी, तो लाओ जल्दी जल्दी हमहू जौन करे वरे के होए तौन करवाए ले और एक झउआ कंडी भरी ले, ले चली घमो धई दे, तनका कुरकुराई जाए, चूल्हवा बारे क होई जाए और चलो सब सथवे खावा पिया जाए। हमरो बहुत जोर भूख लाग रहा बड़की जिज्जी, का करी, अकेले खाए के मन नाई कहा, सब जनी सथवे खावा पिया जात रहा। हाँ ललका दखिनहा, चलो सब जनी जल्दी जल्दी कई लीन जाए और चलो सब जनी मिलके खावा जाए, भुखिया हमरो बहुत जोर लाग बा। बड़की अम्मा, हे बड़की अम्मा। आई गे कलुआ दहिजरक पूत, जब ई आवत है तब कुछ ना कुछ खबरिये लावत है। चलो, चलो, जल्दी चलो बड़की अम्मा। का भे कलुआ, काहे इतना हक्का बक्का भए हस? आ कहाँ चली, जल्दी से बताओ ई। अरे बड़की अम्मा, पुरुब टोला वही मशीनिया पहियरी एक ठो मेहरारू चार ठो लड़िका लइके बैठी बा। अब मेहरारू खूब डहको पाको रोत है, चारों लड़िकवे वनन के रोत है, पूछी थई का भे, का भे, बताई दियो। ना तो मेहरारुए बतावत है, ना तो उनका लड़िकवे बतावत है। हम्मे तो लागत है बड़की अम्मा बहुत भारी मुसीबत में फंस गए हैं। जल्दी चला बड़की अम्मा, चाची अम्मा, पूछो उन्हें सबका का भय बाटे, बहुत रोत ही बड़की अम्मा, हमसे देख नाई जात बा। चलो जल्दी चला बड़की अम्मा। के हुए रे कलुआ, और काहे रोत ही उनके सब जनी? हम नाई जानी तो उनके सब जनी काहे रोत ही, के हुए, वरना सबका हम पहली बार देखे हैं। जल्दी चलो अम्मा काकी। जल्दी चल ललकी दखिनाई देखा जाए, आखिर केस मेहरारू है, काहे रोत बा, कौनो भारी मुसीबत आइ गए हुए, तब तो चार चार ठो लड़िका लइके बेचारी रोत बा। चलो देखा जाए अपने सब तो का बाती है। हाँ बड़की जीजी, जल्दी चलो देखा जाए अपने सब का बाती है, आखिर काहे रोती है चार चार लड़िका लइके। जाई देखी भैया बहनी लोग, काहे मेहररुआ चार चार लड़िका लइके रोत बा। आखिर में यहाँ कौनो मुसीबत आए हुए तब्बे बेचारी रोत बा, नाहीं कि मेहरारू चार चार लड़िका लइके खेते सिवाने बैठ के थोड़ो रोइहैं। भैया बहनी लोग, अगर हमार वीडियो आप सबका पसंद आए तो एक लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। भैया बहनी लोग, लाइक करे का जरूर न भूला जाए। हमार वीडियो कैस लाग कमेंट करके जरूर बताओ जाए। बहुत बहुत धन्यवाद।